ऑफरवा दे एक ठे। अरे रावण है। अरे तो कुल ऐसे दे दी, का बतावत है? अरे यार, तुहिन का ऑफर आए बा, जे चार कुर्सी लेगा, कुर्सी फ्री देबे, तुहिन तो कहा है। मनिहारी का भेष बनाया, रावण कूची बेचने आया। मनिहारी का भेष बनाया, रावण कूची बेचने आया। कूची छोटी नहीं लेना, कूची बड़ी नहीं लेना। हे! कूची सिंपल साइज का लेना, रावण कूची बेचने आया। मनिहारी का भेष बनाया, रावण कूची बेचने आया। कूची लैला कूची, अरे दिवाली के ऑफर आए, जे पाँच कूची खरीदे, ओका एक कूची फ्री मिले। अरे कूची लैला कूची, लंबी लंबी मोटी मोटी। जे हमार कूची ले, ओकरे घर में लक्ष्मी निवास करी। अरे कूची लैला कूची, दिवाली के ऑफर आए बा कूची। अरे माता जी, कूची लैला कूची। का भैया, कैसे कूची देत है, बहुत हल्ला मचाई है। अरे माता जी, हल्ला नाय मचावत ही। अरे दिवाली आवे वाला बाटे, कूची ले ले कूची। कै रुपया कूची देत है भैया? अरे कूची बहुत मेहनत लाग बनावे में। 100 रुपये की एक कूची है तोहरे लिए। अगर पाँच कूची खरीदबू, तो एक कूची फ्री मिले। हमार कूची खरीदबू ना, तो लक्ष्मी एकदम निवास करी तोहरे घरे में। सही कहत है। हाँ, तो कै कूची चाही माता जी? रावण, बहुत महंग कुचिए देत है, हम गरीब मनई कहाँ से खरीद पाई? तुहू बताओ, इतना सस्ता में बेचत है, बतावत हूँ महंग आए। अरे दिवाली आवत बा, का अरे, का भाव लगाए हा, का बेचत हा भैया? अरे कूची बेचत ही। एका बेचत हा? अरे बेचत ना है तो का फेंके खातिर लाई है का? तो कैसे देत हा? एका का लेत हा, कुची लेबू का? हाँ, कुची तो लेत रहे, बाकी 100 रुपया बतावत है 100 एक कुची के। कहो। अरे दिवाली आए आए काका, 100 रुपया तोका सब महंग पड़ा बा का? अरे यार, दिवाली आए तो 100 रुपया के कुची के दे, कहाँ कौन महाभारत में बा, कौन हिंदुस्तान पाकिस्तान में बा 100 रुपया कुची? अरे तो हमरे की ना केहू कुची बेचबो न करे, इतनी अच्छी अच्छी कुची ले आए बाटी ना, आ गारंटी है हमारे कुची का। ए, हमार बहुत बढ़िया कुची रहे, हम देखत हई तो। लेवइया तो रहे पाँच कुची। कुची बाकी खा तो हाँ, ठीक बा। अरे रात दिन एक कई डारे बाटी, हम सोइत ना आए, कुची बनाई थी आई, आ गाँव गाँव बेची थे। आज छुट्टी पाए तो तोहरे गाँव चला आए बाटी। कैसे देत है का सही सही दाम हमको बतावा। अरे और कितना सही बताई? अरे 100 रुपये बतावत ही। एक कुची के तोका 10 रुपये देब। अरे तो जा फिर, तोहरी नहीं बहुत जा तो मिली। भला ए, हम काले थोड़े कुल दे दे हमका। अरे तो 10 रुपये में हमका ना चाही, 100 रुपये कोची बेचत ही, आई यहाँ 10 रुपये पकड़ावे। अरे तो का करो, घास मुरई बेचत ही का हम? अच्छा, अच्छा, इसे बताओ, तू कै रुपये में देबे? हमका ई बताओ पहले, हम नहीं जाने। देखो, जा नहीं भागा यहाँ से। अरे दिवाली आई बाटे, तोका जाके 100 रुपये में कुची खरीद, अब पाड़ भा बाटे। बतावा, अरे कुची ना खरीदबा, तो घर में लक्ष्मी कैसे आई? अच्छा, जब घर में लक्ष्मी नहीं आई, तो काउ कैसे होए तार? कुचिया है, लक्ष्मी आई है। और का? वाह भाई, करे। हाँ, देता 200 रुपया, चार कुची ले ले। ले ले। 200, जब तोरे मन मत ले ले। अरे, 200 रुपया में चार कुची कहाँ से आए? अरे, 50 रुपया दे दे रहा, दे दे। तो का सा महंग नाहीं पड़े। दे दे यार भैया। अरे, तू बतावत है। अरे, लेता नाहीं राजू। अरे, दुआरे आए है रावण, दे दे चार कुची। हाँ, कहीं ले ले बेटवा, हना ला, कितना दे, तो कुल दे दे क्या? ठीक है, ठीक है, माता जी के बात का हम उल्लंघन न करबै। ठीक है माता जी, हम तोहरे बात का हम सम्मान करत ही। हाँ, बेटा, हना ला। दे दे, 50 रुपया पड़े, 50 रुपया में दे दे चार कुची, 200 के चार कुची भावा। अरे माता जी, इतना ना पड़े, अरे इतना सस्ता जिन लगावा। बेटवा, दे दे यार, गरीब मनई है, दे दे राजू, है ना, 200 रुपया ले ले, दे। अरे, हमारा लड़का बच्चा है ना, महू जवन है, धंधा करे निकला है, तो कुल फ्री में उठाए दे का? अरे यार, जो 200 रुपया देते ही, अबे कम बात हो का? 50 अरे, रुपया 200 देते हैं। हम 50 रुपया कुची लगा अरे, देते। चार कुची माता जी के दे देते ही। कमाई ले। हाँ, चार कुची ले। अरे, ऑफर आ गए, एक और देबे? ऑफरवा दे एक ठे। अरे रावण है। अरे तो कुल ऐसे दे दी, का बतावत है? अरे यार, तुहिन का ऑफर आए बा, जे चार कुची लेगा, कुची फ्री देबे, तुहिन का है? बता, बता, देखो जरा भाई, कुल हम छोड़ के दे ले भाई, मारे जाबे। ये तो इतना सस्ता लगावत है, बड़े तू सब लूटे पे लगा। देबे कि ना, जा, जा यार। अरे देत ही, देत ही। जा। ला माता जी। सीधी अंगुली घिउ नाहीं निकल, ला पैसा ला। हाँ, लाओ पैसा। ये जा, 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 भाग, जा, भाग। अरे, जा तो हबई का, जवन आए की बाहर। जा, जा, साफ सुथरा कइ ले, अब बाहर ले खूब बढ़िया, नई नई कुची है, आज फंस गए हैं, आज तो बहुत रोब देखावत है, रोबत है गए है, जौन है कि तू कर देबा का झाड़ा पोछा? अब हम न तोहरे होता, हम तो बिचार जात खटक के ईटा जा, जा, जा। ईटा गाड़ के हमारी ठहरी में चुटे गई, मत झूलिया है हमार, बता, बता। जा, लौट के अइहा मत। ए, दिवाली के ऑफर चलत बा, कूची। ए, रावण के कूची, लंबी लंबी, मोटी मोटी। अरे, कूची लैला, कूची। ए, ए, भाई, रुका, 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 कहाँ, का बेचत है हो? अरे, कूची बेचत है भाई साहब, दिवाली आई है, और घरे घरे कूची बेचत है। कैसे देते हैं कूची यही? अरे, 100 रुपये के एक कूची है, बहुत बढ़िया कूची है। 100 रुपये कूची? हाँ, सस्ते में बेचत है, तोका महंग लगब का? अरे भाई साहब, महंग तो है ये बाटे, 100 रुपये कूची लगा है, पूरा गाँव में किन ले हैं। अरे राजू, तोहका सबका बस केवल खाली नहाइला, बारे में तेल लगाइला, और रंगा के घूमा। अहो, वह देखा, चाची हरन के देखा था, दिन भर बाजारों में मेहनत करे, हाँ, और पूरा लिबरी गोबरी करे, और तोहका सब एक ठे कूची खरीदे में पार भवा गए। अरे रावण, ऐसना कहा, हम परदेस से आए बाटी, देखा पहले ड्रेस। हाँ, परदेस से आए यार, तबे 100 रुपये कूची खरीदे तोहका पहाड़ भवा बाटे। पहाड़? अरे 100 रुपये कूची कौने दुनिया में बिचात बा रावण, बतावा हमका। अरे राजू, लंका से चल के आए बाटे तोरे से गाँव में, तहार से बड़ा भाग्य है कि हम कूची बेचत ही। राम, हुआँ चल के आई है लंका से? श्रीलंका से चल के आवत ही हम। अरे बाप रे, यार ठीक ठाक दिखात बाटे। अरे कूची ठीक ही है। तो जैसे मुरैला के पंख लागत है हो, नान नान कूची बाई। अरे यार, मुरैला के पंखा है। अरे चाची हरन से पूछा, वो सब जानत है। बात करते हैं। एका देखावा। यही चिल्लाए थे और। ठीक ठाक तो बा। हाँ भैया, हमार सब कूची ठीक बाटे। आ दिवाली का ऑफर है, जे चार कूची खरीदे, एक कूची फ्री देबो का। हाँ भैया, तब तो ठीक बा। ठीक बा? हाँ। चला, दा, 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 ऑफर है ने? हाँ, हाँ, ले ले। जोड़ दे। हाँ, ले ले। जवन पसंद आवे, ले ले। ऐसा ला। यार, 200 रुपया। अगली दाएं आए ले है भाई। अरे, अगली दाएं पहचानबे नहीं करा साहब। पहचाना, पहचाना हम, तोहका पहचाना हम। साफाई नहीं होता है, पन्नी कौन झाड़ू आ छिने टूट गया झाड़ू ये मार। मनिहारी का भेष बनाया, रावण कूची बेचने। अरे रावण, रुका, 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 रुका यार, रुका यार। अरे दादा, जय राम। जय राम, जय राम। का दादा? अरे यार, कूची खरीदवैया रहे। अरे कूची रही ला, बहुत अच्छी कूची है, बहुत बढ़िया कूची है। ऐसन कूची दुनिया में कतौ न पउबा। अच्छा, तार कूचिए देखी तो रच के। अरे दिवाली चलत है, हमसे सस्ता कूची क्यों ना बेचे? अच्छा, कै रुपये कूची देता है? 100 रुपये के एक कूची है। 100 रुपये की एक कूची? अरे तो ऐसन कूची दुनिया में के बेचे? जहाँ झाड़ू मार देबे ना, एक के दाएं घर दुआर साफ हो जाए पूरा। यार, थोड़ा सस्ता लगाए, ले ले। और कितना सस्ता लगाई? चार कूची देत ही, आ एक कूची फ्री देत ही। सही में? हाँ, अरे माता जी, कूची ऊची ले ला। अरे कूची खरीद ला। कूची हम ना लेबै। तब हो दादा? अरे यार, उनकरे कूची बा, हम लेबै यार। अरे तो तू और ये बाटा है का? क्या दा? चला ठीक है, ले ले कूची फिर। चार कूची दे दे हमका। अच्छा, चार कूची चाहिए? तो ठीक है, चार कूची ले ला। 350 रुपया भा चार कूची का। 350 रुपया ना देबे, तू फिरू देता है एक ही। अरे तो जे चार कूची ले ओकरे लिए फ्री है, हाँ, सबके लिए ना। चार कूची लेते एक खौदा। हाँ, ला, पाँच कूची होगी ना? ला, ए भाई, 200 रुपया बा। कितना, कितना, कितना देता? 200 रुपया, अगली बार आया ले ले। अरे तो यार दादा यार, यह गाँव में लागत है सब वैसे नहीं का? कैसे नहीं? अरे यार, यही घरे जात है, कहा था इतना कम बा, उतना कम बा, अब की बार आया ले ले। हाँ। अरे यार, आया ले ले, का झूठ बोलता है? परेशान हो गई। ये तो जितना बेचत नाहीं है कूची, ओसे यार हमार जौन है घुसुर जात बाटे। अरे का कूची हम बेचे आए, हमार सब यार उधार ले ले घाटा के देन। का हो रावण साहेब, बिचार कूची है? अरे का बिचार, आज इतना तो बेचना, उतना तो घुसुर गई हमार। अरे बिचार दिखाई देखत है, मजे कूची लीन रहा तू। अरे बिचार के कुल कूची है? अरे बिचार गई है, गाँव जाए ना तो केहू 50 रुपये में लेता है, और केहू जौन है 20 रुपये में लेता है। का रावण झूठ बोले? हमार बोहनी कराए रहे, ये देखा कुल कूची बिचाए गई तोहार। अरे, तोका 200 रुपये देहे, 150 रुपये उधार कीन रहे, का कहतो लेके भाग जाए थे पूरा गाँव के, सब खा के बैठा है, भगवान कीन तोहार ले लेत भाग जाए। हेलो गाइज, नमस्कार। आप लोग कैसे हैं? तो मित्रों, भैया देखा, दिवाली आइ गई बाटे, और दिवाली पे घरे घरे कूची हम बेच देहे बाटे। ए भैया लोग सब ले लेहे बाटे। आप सबसे हाथ जोड़ के विनती है, ये वीडियो लोग शेयर करा और लाइक करा, सब्सक्राइब करा। ये हमारे भैया आए हैं, बाकी भैया आप साथे रही, दिवाली के प्यार मोहब्बत बरसाए रहा जा। हम सब ये एक से एक कॉमेडी लेके आओ। हाँ, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।